हाँ। तै मोर वाले के बुला लो, तै कार्ड बांटे के शादी के। जाइत है। शादी लग गा है। जाइत है, घोराए लाई। हेलो भैया, बुलाए नहीं, कार्ड बांटे के है। का है भैया, का है? तुम जानत नाहीं हो का है? नहीं जाने। बसाई टिकाए दिहन गाँव में, तुम यहाँ उतना नहीं जानते हो का है? जान नहीं पाएन भाई, यही तो पूछी था। ब्याह है। अच्छा। भैया बुलाई नहीं है। चलो। कार्ड बांटे के। भैया बुलाई नहीं तो चले के परबे करी। हाँ, चलो। चलो। भैया आयल, बुलाए लाए। बुला लाओ है। देखो। आओ। हाँ भैया, बताओ। अरे, ये शादी कार्ड बांटे के है। कब है शादी भैया? अरे, सदिया लग जाएगा। 7 तारीख के यहाँ सदिया है, तो कार्डवा बांट जाए। बांट ये भैया, लेकिन कुछ पैसा कौड़ी तय होइ जाए। मजूरी महंगी है, ये है, सब्जी, साग सब्जी महंगा है। हाँ, वो तो महंगा है, ये है। तो दे दे 2100 रुपया दे, बांट यही है। अरे, कुछ हमहू गाँव में रहा दियो, गरीब इंसान हन। अरे, गरीब तुमसे गरीब, बसायो टिकायो तुम सब, तो हम गरीब हैं कि तुम गरीब हो, तुम्हें करबे खाबे? अरे, अच्छा दाम मांगो, जोन हमहू नीक लागे। अरे, इसे तो 500 रुपया रोज दिहाड़ी है, कतरा कम मांग ले, बताओ। अरे, 500 है तो वही हिसाब से एक्के रोज के बटना है। अरे, तो 100 रुपया न दिहो, 2000 दे दिहो। अरे, 2000 नहीं, रुपया 1100 ले लियो तुम। अरे, नाही, 1100 में न पड़ता है, 2-3 दिन, 3-4 दिन बांटत लागी, बड़ा हर्जा है। अरे, तो बांट लिहो, हमहू के यहाँ समझो कुछ, गाँव में रहत हो तो कुछ। अच्छा, तो ठीक है, तुमहू हम अपने आप का समझ लियो, हमका समझ के जौन हमरो घाटा न लागे, तुम्हरो न लेके जाई, वह दे दियो। चलो, 1500 रुपया ले लिहो। चलो, ठीक है, दे दियो 1500 का, 3-4 दिन के तो हर्जा है ही है। हाँ, वो तो है ही है। लियो बांटे। लाओ भैया, बांट आई। अरे भैया, कार्ड बांटा है ना, ये तो कार्डवा पढ़ के नहीं बता दीन जा, हम पढ़े नहीं है ना, यही गाँव। बताए दी। रामकरण लंगड़ा, अवधेश लंगड़ा, रत्ती राम लंगड़ा, काना, हीरालाल बहिरा है, रत्ती राम लंगड़ा। अच्छा भैया। गुड्डू बहिरा। अच्छा भैया। हीरालाल बहिरा, सालिक राम काना, अवधेश लूला, रत्ती राम के, अवधेश, मिनती, शिवशरण, सालिक राम, बब्बन, पप्पू, दिलीप, लल्ला भैया, मंत्री जी, ब्रजभूषण भैया, अत्ते है। तो ये तो भैया, ये गोसाईपुरवा के होइगा। हाँ, वही भभुआ के होइगा। ये भभुआ, बिबियापुर का होइगा। महुआ का। ठीक है भैया, ठीक है, चलो बांट दे। बांट दो भैया। सुबेरे निकले हैं, दिन बैठेगा। हाँ भैया, बांट दो। ठीक। भैया, वो भी नहीं ना? हाँ, हमारे और तो बच्चा ठीक है, ये जावा। अरे, श्यामू के लड़का का है। नमवा का हो गए? अरे, नमवा, का बताई, भूखे प्यासे दिन भर जाए, अतरा कार्ड दे दीन, चलत चलत कुल भूख प्यास में सब ना हुआ, भूल ही गए। बरतिये गए ना कि खाली ऐसे ही खोए हैं? ऐसे है, बरतिये हो, घर भरे के हैं, बहुत बड़े आदमी हैं। अच्छा, ठीक है। अरे भैया, नक्षेद लंगड़ा कार्ड का दे दिया, हाँ? दे दिया, बोला, दे दियो। गाँव में तो तुम पढ़े लिखे हो, तो वहीं पहुँचा दियो। हाँ, हाँ। अरे रत्तीराम बहिरा गया है। उन्हों का सही है, बढ़िया दे दिया, का करें। ये अशोक कुमार कोई दल्लफ राखे हैं, उनका या है। जाने ना। हमरे गाँव ही कहाँ से गई? अरे चंद्रिका महाराज कोई रहा था ट्रैक्टर वाले। हाँ, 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 ये उनका दे दियो। और ये मस्तराम लंगड़ा है कोई। पूर्व टोला में ही है? पूर्व टोला, पूर्व टोला। अच्छा, हाँ, उनका दे दियो। दे दियो, और हाँ। हाँ, याद आवा, लड़कवा के नाम अरुण है। अच्छा, अरुण के बियाह। हाँ। अब भैया, इमा सभे होइगा। अभी राम स्वरूप डेढ़ गोड़ लिखा है, वो डेढ़ गोड़ का है का? अच्छा, वो लंगड़ा वही है, ये हाँ, तो दे दियो। अच्छा, ठीक है, डेढ़ गोड़ आटे में। भैया? हमरे घर है क्या? हाँ, उन्हों दे दियो। ये गोविंदे बहिरा क्या है? ये हमार पप्पा। अरे, तो दोनों जने एक में रह जाए, कोई काना और बहिरा, उन्हों दे दियो भाई। ठीक है, दे दियो। हाँ। ये अर्जुनपुरी, अर्जुनपुरी का। जाने। तुमहिन दे दियो, हम चली भैया, देर होइगा, भूखे प्यासे हम। रुपया तुमहू ले लो, कार्डो से हमें कत्था मारा दियो थे। अरे, आज की मसाला खाई लियो, मिलब रास्ता में। आज की नहीं खाई तो पार्ले बिस्कुट खावा करो। हाँ, पार्ले खवा दे, कोई बात नहीं। ये भैया, कोई गुड्डू लंगड़ा है। पूर्व टोला का। पूर्व टोला। हाँ, जान लिया। ई गाँव भैया हम कार्ड बाँट के आएन, नीक मनई कोई मिलबे नहीं किन। कार्डवा में कोई लंगड़ा, कोई बहिरा, कोई काना, यहाँ ले दिया। जाओ यार, इमे का हम नीक मनई मिल गयो, तुमका दिए दिन, द्वारे जे तो लाठी लेके मनई मार पहुड़ा दिए। हाँ, तो ई मेर बोलते तो मारते ही है। ई श्याम बिहारी बहिरा भैया, श्याम बिहारी। सबका दिहा तो दिहा, तो रुपया उपया कुछ हमहू लेबे आधा। हाँ, हाँ, पार्ले खवा देब का? पार्ले कौन चीज है? अलग रुपया दिया तो खवा दिया तो। सहदेव भेलिया? भेलिया क्या? ओह नो! पास ही है तो भेलिया का। अच्छा, अच्छा, तो उनका दे दियो, ठीक है, ठीक। और नकोड़ी काना कोई है? नकोड़ी काना, ओह नो! हाँ, रात है उनके श्याम बिहारी घर बगलिया। अच्छा, अच्छा। ये जोखन लाल क्या? जोखन लाल? लाल वाला पहुँचाए दियो। कहाँ रहा था भैया, इनका घर है कहाँ? दरौना किरवा रहा था, तो जोखन लाल नाहीं नाम हो, जान नहीं पाए, निकाले, सही लिख नहीं पाए, तो जोखू लाल। अच्छा भैया, हाथ जोड़ के कह देता, पहुँचाए दियो, नहीं लाठी हमहिन का मिली। वहाँ जौन हम कहना तो ना। हाँ, हाँ, अब काट बांट के लौटी, कौनो रास्ता मिला। हाँ, बस। पार्ले का जलेबी लेके आए, खा लेंगे। वहाँ आधा तो। ठीक है भाई, बहुत कार्ड है भैया, आगे चली। ठीक है, जाओ। ठीक है भैया। भैया, लल्ला भैया के घर जानता? अरे हाँ भैया, लल्ला भैया का आदमी है, मुन्ना लाल नाम है हमार। ई लल्ला भैया कौन में? तुम ही मर जाएगी, वो अरे भैया, का करी, गन्ना उन्ना छोलवाई थन, तो पानी पत्ता लाग पड़े थे, तो हल वल हो जी थे। अच्छा, अच्छा, तो एक कार्ड दे दिया है। दे दे भाई। तो लल्ला भैया के नाम से, लल्ला भैया क्या है वो? कुंवर प्रताप सिंह, उनका बहुत बड़ा नाम है, बहुत राजा हैं। अच्छा, अच्छा, तो ये कार्ड पहुँचाए दियो। पहुँचाए दे। इसे देखात वखात नहीं है, कहाँ रहा तू? अरे वो भाई, अपने काम में भैया बिजी रहा था। द्वारे जाए चाहे कुछ नहीं होता, नहीं मिलता है। रस्तम, रस्तम का उघार पुघार हो, तुम्हरे लगे नहीं कि आस्तीन पाठा का हो कुछ? कुछ ना है भैया। चलो ठीक। तुम्हरे बगले कहूँ मंत्री जी रहा था का? हाँ भाई, मंत्री जी बम्बई में रहा था। योगेश प्रताप? हाँ, हाँ, योगेश प्रताप। तो पहुँचाए दे, हाँ, कर देवा? पहुँचवाए देबे उन। चलो ठीक है, दुई कार्ड रहा दे दिए, चलिए बिबियापुर के तरफ उधरो कार्ड। ठीक है भैया। ठीक। भैया, बिबियापुर यहाँ हुआ? हाँ, हाँ, यहाँ है। पप्पू प्रधान का जानता? हाँ, हाँ, उन्हन का आदमी है। तो ये तनी गोसाइन पूर्वक कार्ड दे जा, हाँ? हाँ, दे दे। और दिलीप कोई प्रधानी अब के लिए जीते हैं, दिलीप का जानता? ये दुकनिया खोलिया है, उन्हन का। हाँ, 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 दुकान। यहाँ तनी पहुँचाए दियो। हाँ, पहुँचा दे। पहुँचाए दियो भैया, नहीं बड़े आदमी हैं, कहूँ बांध के मजी हैं, ये हाँ, मारी डाई नहीं हम सुना। पहुँचा दे, पहुँचा दे। ठीक है भैया, तो दे दियो ध्यान से, चलिए। बहिनी, का हाल चाल? अरे बहिनी, हाल ना पूछो। अबे का भैया बहिनी? अरे बहिनी, का बताई, हमार पतोहिया खाना वाना नाई बनावती है। यही बहिनी, हम अपने लगे जाना है। अरे बहिनी, का करी, ब्याहू आए रहे तो ब्याह कर लिहन बहिनी, बहुत पछताई हन। अब ब्याह ना किया जल्दी है, अरे बहिनी, अब ना करबे ब्याह। अत्ते हाल। ये बहिनी, और बताओ। अरे बहिनी, का बताई? ये कोई है? देख लिया भाई के। बाजार से तो आई, ये बात न हो पाई बहिनी, का बताई? अरे बहिनी, अरे कोई है घर में? हाँ, हाँ, बताओ। अरे सालिकराम प्रधान के घर ही आया है? हाँ, उन्हों को मरैया है। प्रधान के? अरे भैया, घर ना देखो तू। अरे यार, प्रधान कही थी, प्रधान के घर हुआ है। अरे भैया, प्रधानी बहुत दिन की नहीं, मगर आपन घर ना बनवाइन। आपन बिछौना उछौना साथन राखा था जना। हाँ भैया, राखत तो भैया। अच्छा, तो गोसाइन पुरवा से कार्ड आवा। हाँ, तो एक कार्ड लियो, दे दियो प्रधान का। कार्ड? हाँ, हाँ, कार्ड दे दियो प्रधान का। दे दियो भैया, दूर बैठो, दूर बैठो, दूर बैठो, दूर बैठो। माना आओ। अरे लियो, नीचे बैठ के बैठे कुछ नहीं है, कार्डवा दे दियो, लियो। रुक जाओ भैया, और आज भी पानी पत्ता पी लियो। अरे। कहाँ गया हो? आइ गेन हो, तुमहो कौनो काम न करे, हर दिन भर ऐसी पंचायत निपटाओ, वैसी पंचायत निपटाओ, और तुम्हें अपने पंचायत से नहीं छुट्टी, हमरे गाँव का। अरे, वो कार्ड लेके आवा है, कोई गोसाइन बुरो मारून है। अच्छा। और उनके ब्याह है। हाँ। तो आओ, कार्ड वार्ड ले लियो, ये मुसलमान बगले बैठे थे। ठीक है, धई दियो, उठाए लेबा अब्बा। अरे, तो खसकते नहीं हो दादा। अरे, उठ के चला जी, तुम धई दियो, हम उठाए लेबा। अरे, आओ, का देख दी, हाथ दियो है। आई थे, फिर आई थे। डरी होगा, हाँ, बतलाते बतलाते। नहीं भैया। ले लियो सार, तुम मेहरवन के बोले बहुत चपक के बैठा, ले लियो दो चार लाठी, तब जाओ। मरियन दादा, मरवा डारे हो भौजी, यही मेर कीन जात है। तो तू बहुत बगले बैठा था। अरे बगले बैठे का, कार्ड बांटा ना तो हम कहीं बैठेंगे दिन भर थके हन, तो ये में मरवावे के ही, ऐसे मरवाई ली हो। मरवा, बाहर तो पिटवाई बा, ये बात कहियो दादा तू। अरे ये बतरा मारे के ना, चार रोज हरदी तेल मलाई बे, दिहाड़ी हो गए, सब कुछ गवाही मेरे घरे। नेवता बाटे ना आवे, दो चार जगह मारिन डारे गए हैं, कहो बचिन के चावे था लाठी परी। Oh my God! अरे भैया, यही में कार्ड बंटवावा यार, मने मरवाए डारे। का होइगा? अरे सालिकराम के हियाँ गेन ना। हाँ। अब द्वारे कोई रहा नहीं, घोरायन वोरायन कोई नहीं बोला, एक मेहरुआ कौनो बोली। तब? खड़े रहन तो कहीं बैठ जाओ, बैठ गए बगले। हाँ। अब प्रधान आदमी देखे तो भैया वह तुराए के ही कि हम का बते कौनो में जीव छोड़ा के भागे न है, पूरी हड्डी हड्डी जितना तो हमें दिया हो ना, ओके चार गुना देह में लाग जाए, सब गवाह पूरा सीजन पर गए। तो काहे के मारी? अरे बैठ गए ना, वही नहीं मारी, वो जाने मेहरुआ से बतवा था। अच्छा, बैठे ते मारे? हाँ, बहुत मारी, कौनो में भाग टिक के आए ना है। ज्यादा तो चोटाने उटाने को अब ज्यादा चोटाने का, आप कपड़ा उतारी तो देखो, वह हमें लाठी परी है, तो पूछो ना। अरे चलो ठीक है, दवाई ववाई करा ली। अच्छा, तुम्हरे सहारे हम गाँव बड़े आदमी हो, कुछ पैसा वैसा दे आओ, वही पैसा से दवाई दर मत हो जाता है। अरे तो पैसवा देबे, ब्याहवा निपटवा लियो। चलू देहवा का करी? अरे चलो। हरदी तेल मलाई देसी दवाई। हाँ, देसी मिलाओ, देसी आजकल बहुत फायदा करता है। चलो ठीक है, यह हम तो आज नहीं काल मिलबे करी, चलिए। अरे देसी मिले दवाई तुमका, तुमका फुल मिली। ठीक है भैया, देसी दवाई देखिए, तुम्हरे सहारे हम। चलो चलिए ठीक है। भैया।